ढोलकी काका हो, तुमसे यतने खाली कहा है, तू दीपक का समझाइ लो। ये दिन भर वहीं खड़ा होइके हमरे मेहरारू ताड़ा करत है, वहाँ यक्को सूत ये घुसकत ना है, दिन भर खड़ा धनहा बगुला गतिन ये हमरे मेहरारू ताड़ा करत है। और जब यन्ने हम दोबारा वहाँ फिर देख लिहन, तो यनके दूनो आँख ससुर के निकाल लेब और जिंदगी भर टोवत फिरिहैं, बर्बाद होइ जइहैं, दूनो आँख ससुर के हम निकाल लेब, बर्बाद होइ जइहैं। बताओ भला भैया, दिन भर हमरे मेहरारू ताड़त हैं, नवा नवा मेहरारू हम पाहन यन्ने ताके खत्ती, कि मने हम अपने खत्ती पाए हन। जाओ विनोद, तुहूँ दिन भर वह बउरहपन वाली काम करत हो मर्दे, तुहूँ एकदम पगले हो। जब दीपक के बियाह नाय होइ पावा, बहुत प्रयास करे के बादो बियाह नाय होइ पावा, बेचारू में रड़ुए रहि गए, तब का करें? कहूँ ना कहूँ देख के तो इच्छवा भरबे करिहैं। बताओ, तुही बताओ, कहूँ ना कहूँ तो देखिहैं, और कहूँ तोहार मेहररुआ देखिन तो कहूँ मेहररुआ तोहार खियाए छोड़ो ना गई। और नाई जब कुछ कह पौते तो वह देखी का आपन जीव बुताई लेते, तो तू काहे वकरे पीछे परा ह बउरहा? तो वकरे पीछे काहे परा ह बउरहा, हद भय नहीं के? एकदम जिंदगी दुर्लभ कियो ओकर मर्दे, तू कचुआए दियो। जब उ खोजा रहि गए, ओकरे पूरे देही में एको बार रही नाई गए, तो का करे बेचारा? और वही बारे करम के नाते ओकर बियाह नाई भय, तो दया करो अप्पा, कुछ रियायत बरतो, देख लिए जो बेचारे, कौन बात है, देखे से खियाए छोड़ो ना जाई। हे काका, फालतू बात ना करो, एकदम एकदम ना किहो, पूरी दुनिया में फैला रहे हो, जहाँ जहाँ चाहे जहाँ ताका, हम जोके जाई तो हमार गलती है। अब वह हमरे ही मेहरारू ताड़त है तो बताओ, ठीक बात है? मन बुतावे चाहे देहिया भर बुतावे, चाहे ससुर अपने बुताए जाए, ओसे हमें का करे के? बाहरे जाए आपन ताड़े, हमें ओसे नाई आपत्ति है काका, लेकिन जब ये हमरे मेहररुआ ताड़त है तो हमें गुस्सा लागत है बाबू, चाहे जवन हुए। हम जो यन्ने आज के बाद ताकत देख लिहन तो यनके अखिया निकाल लेब, निकाल लेब, निकाल लेब, निकाल लेब, निकाल लेब, चाहे जौन होइ जाए, जे जौन करे कोई ते तौन कइ लिहो। और जो ना निकाल लिहन तो हमहू राम पदारथ के औलाद नहीं। अत्य ना करो भैया, बतकही ना बतुआओ। यह देश मा देखे पा और सोचे पा कौनो काम नाय होत है भैया, केहू कुछ नहीं कह पाई। देखे पा और सोचे पा कौनो बात नाय होत है, केहू कुछ नहीं कह पाई। देखे और सोचे से नाय रोक लेबो बाबू, उ बाहरे काम हुए, तू देखे और सोचे से नाय रोक पाइबो, चाहे जवन होइ जाए बाबू विनोद। जैसे दूर से देखे पा कौनो प्रतिबंध लगावे नाय जा सकत है भैया विनोद, मानो एका बतिया। तुहें वहसे बहुत ऐतराज है तो अपने मेहरारू का घर मा रखो, पर्दम रखो, बाहरे ना निकरे दियो, तब केहू नाई देखी, नाई केहू सोची, बाहरे डंडियाही ना दियो न, तो कौन बात हुई? ना, ना, ये हम तो नाई मान जाए, हम कब तक अपने मेहरारू का तालम बंद करके रखब, बताओ काका? अरे अब घर के बाहरे तो निकरबे करी कौनो काम लागे पर, तो कैसे हम रोक देबे कि घर से बाहरे ना डंडियाए हुए, बताओ काका? अब वो बाहरे निकरी तो ये तड़िहैं, ऐसन है काका कि सहूलियत से समझाई हम समझ जाए, नहीं तो हम मुड़िया काट लेब, काट लेब, बहुत हरामखोर आदमी है, हम काट लेब मुड़िया। दैव कसम खाए कही थन, बिना इनके गटई काट लिए हम मनबे नहीं करब काका, मनबे नहीं करब, बहुत हरामी इंसान है ससुर नहीं के। तू तो निहायते बौचट मनई हो विनोद, जब तू यनके मुड़िया काट लेबो तो ये मरी नाई जइहैं और तुरंतई तुहें जेल होइ जाई, केहू रोक नाई पाई। मार मुंगर ना करो बाबू, सहूलियत से काम लियो। और जब तुहें जेल होइ जाई बच्चा, तो तुहरे मेहररुआ के नहीं नाई, पूरा जिलवा जवरवा ताड़ी और तू कुछ नाई कह पाइबो। वहीं ऊपरा से बैठ के टुकुर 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 देखबो, कुछ नाई कह पाइबो। वहीं जेल के कोठरी में बैठ के मूड़ आपन पटकबो बाबू, कुछ नाई कह पाइबो। मने कहे के मतलब तू यन्ने एक्को दाई नाई समझइबो और हमें दुनिया भर के ज्ञान बताए डरबो काका, आए? नाही, नाही, यस बात नाय है भाई, हम वनहु से पूछब, लेकिन पहले तुहुक तो हम समझाई। हाँ भैया दीपक, तुहू बताओ, तोहार उम्र और अवस्था दोनों यनसे ढेर है, इनके मेहररुआ तोहार भयो लागे और तुहें ताड़े चाही, बड़ी भौजाई लागे, तो काहे ताड़ा करत हो का? दिनक दिना उठ जावा करो, कहूँ डोल जावा करो। कब्बो कभार देख लिहो तो चलो चलत है, लेकिन अब दिना भर तू धनहा बगुला गतिन उन्हें ताड़ा करत हो, तो ई नीक बात नाय है बाबू। तब इन्हें बुरा नहीं लागी बाबू, ये हमें नाय करे के चाही। नाही, नाही काका, यस बात नाय है। यनके घरा हमार घरा एकदम समन्वय परत है, तो बाहरवा तेल वेल लगाए के जौन है बैठा रहितन, घमौनी करितन, तो वनहू निकरी आवत ही, समन्वय आ जात ही, तो अब बहू कैसे हम का करी? वहीं बैठ के बाहरवे घाम वाम सेका करत रहन। अब बताओ हम कहाँ चला जाई, कहाँ चला जाई? अब बताओ चाचा, हम आपन मुहारा छोड़ पाइब? अपने मुहारा से हम भाग जाई? हम का करी चाचा, तू ही बताओ। ई रड़ुओ रहब साला एक ठो अभिशाप है, जौन है धरती पहियन, रड़ुओ रहब एक ठो अभिशाप है। केतनो साख पाख रहो, लेकिन मनई गलते निगाह से देखत है। काका हो, हमें दीपक के एम्मा गलतिया नाई लागत है। बेचारा अपने घरे दुआरे ना बैठे तो कहाँ जाए बेचारा? ये अपने मेहरारू के समझावे। झूठे ओकर बेचारे के जियब भारू किया है बहू। चाहे झूठ हुए, चाहे फुरी हुए, दोबारा हम या अपने मेहरारू के हम ताड़त देख लियन तो हम केहू से कहे ना आए, वहीं गटई काटब इनके। अब केहू किनारे ना आयो। आज यही के नाते हम पहले से बताए दी थन, नहीं कहबो काका लोग कि हमें बताए ना रहो भैया, ई काव काव कह डालो। और यमहा विनोद बाबू, साफ साफ तोहार गलती है, देखे पा और सोचे पा कौनो प्रतिबंध ना है, या कहा तू चाहे जैसे पूछ लो बाबू। और दूसरी चीज, दीपक तोहार चचियरा भाई हुए, तोहार घर खानदान के हुए, तो भाई देखे जो देखे से का होई जाई बाबू। जब देखिन सुनि के वह आपन काम चलाई लेथन थोर बहुत, तो यक्का करे भरे खत्ती काहे परेशान हो इतना करे खत्ती यार? देख के सुन के काम चलाई लेथन, तब काहे परेशान हो बाबू? थोर बहुत दया भाव मनई के अंदर हुए के चाही भैया, समझा करो लाला। संतोष करो भइया, जब तोहार मेहररुआ तुहें मानत जानत ही, मोहात ही, तब यका खत्ती काहे परेशान हो भइया? तुहें दुनिया से का मतलब है? तू जाओ अपने मेहरारू के साथे खुश रहो, तू दुनिया के ठेका का करे लियत हो कि के का करत है, के नाई का करत है। जैसे जैसे दीपक भइया जौन है, एक बाजी, दुई बाजी देख लिहो तो कौनो बात ना है, लेकिन जब दिन भर टकटकी लगाए के देखा करबो भाई तो सबका तकलीफ होई, तो देखब कम कइ दो, यहर वहर निगाह परी तो अलग बात है। अइसन लागी देखबो कि जान पर अब्बे अखिए से लील लीहैं तो आदमी बुरा लागत है। वो बेचारा दिन भर बैठ के तुम्हें ताड़त है कि तू कहाँ ताड़त हो, तो भाई बुरा नहीं लागी ओकरे आदमी का। चलो ठीक है विनोद भइया, तो ई घर घराना के बात है, तनी हिसाब किताब से अपन सुलझाई लो, मार झगड़ा ना करो, आराम से दोनों जनी घर ही के लड़का हो, कौनो बात है ना अइसन। जौन समझा दियो हमने ना, तौन ये आदत सुधार लिए, नहीं तो दोबारा हम ई कुल काम नहीं देखा चाहित हन, सुनो? और जौ कहूँ अइसन देखेन तो इन्हें हम बख्शब नहीं। और विनोद हो, तू हम्मे बहुत ढेर हल्लुक समझे के कोशिश ना किहो, नहीं मसल देब चूरा होइ जाबो चूरा, नहीं तो केथू करम लायक नहीं बचबो, नहीं तो दूरे दूर से बात किहो, चाहे बोले भर ना हमसे ने, ऐसे रगड़ देब, गोंज देब, चूरा होइ जाई दहिया तोहार, मसल देब, ऐसे मसल देब। और दूरेन दूर से बात किहो, नकचियर आवे के कोशिश ना किहो। और हमरे जंगरे कमी ना है, निछान पूरा जंगरे भरा है देहिया के अंगवा अंगवा में, मसल देब तो भूसा होइ जाबो भूसा। अरे अब रहाई तो विनोद, हम जानित हन तोहार बियाह नाई भा तो जंगरे कमी ना है तोहरे अंदरवा बापू, बहुत जांगर होई, हम जानित हन लाला ना। अरे अब जंगरे कमी ना है तो गौवा भर का जी ही नहीं देबो, जाओ अब घरे आराम से, अब इनके मेहरारू दोबारा ताड़े ना भइया, अब यही बात खतम कर दो, चलो अपने अपने घरे।